गाइस, वीडियो को देखते हो, लाइक नहीं करते हो? जल्दी पहले वीडियो को लाइक करो, सब्सक्राइब करो, तब मैं वीडियो शुरू करा। कर दिया? घंटा भी दबा देना। आओ, वीडियो को ले चलते हैं। बस। पटना के लाली लगवला, कनवा के बाली, बोला ए हो बबुनी। कितना नीक गावत है बच्ची दे। कवना जिला के जिलेबी हऊ। कितना नीक गावत है यार तू। का घंटा गाई था, ये गनवा तो गावे आवत है, नाचे उबे नहीं करते। बराती जाई था तो बकचोदन खान खड़ा रहते कोने। काहे बिना? ए यार, हुआँ दुआरे चारों लगा था डीजे, देखा था जोन जोन डांस करा थी ना, हमका उबे नहीं करते। नहीं तो हमरो लौंडी उंडी पटा ली तीन ठोर। चला, हम तो डांस करते ना। तू सिखाउबे बच्ची? हाँ, आवा। पक्का? हाँ। चला। पर भाई नहीं चला तो भाई। अरे भाई, हमका सिखाओ, सब काम बाद में होई। चला, आओ। चला। बताओ कैसे करी? ऐसे करा। ई डांस आई उड़े सिखावा था। अरे डांस वाला ऐसे करे ना। चला, कइ लेते हैं। ऐसे करे, ऐसे, ऐसे, ऐसे। ई कौन डांस है? गड़िया खाई के मुंह में निकल जाता है। डांस का देखो ना। तू हमका सीधा सीधा सिखाओ, सीधा सीधा। सीधा सीधा, सीधा सीधा। हाँ। हाँ, चला। चला। ऐसे करा। ई कावा कइ लेता ऐसे? ऐसे? हाँ। पहले बताओ का। हाँ, चला। चला। करे ना? फिर जैसे कहा था हम ऐसे करा ना। करा? चला। तू डांस वैसे नहीं करबो हमारे साथ। अरे, कर ले, चल, अब की कर ले, अब की कर ले, पक्का। अब की ना सिखाओ बस। ठीक है, चलो। चल। करा? तू डांस और नहीं सिखाओ। अरे, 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 अब की कर ले, अब की कर ले भाई। थोड़ा। हाँ। हमें गंडुलरवा डांस सिखाओ, गंडुलरवा। चला, ठीक है, तो गाँव फाड़ डांस सिखावा तही। अब फिर बताया, बढ़ाई चढ़ के बताओ बे। अच्छा, बतावा, कौन बतावा था? देखा। अरे, डांस तक तो का बाटा है? गाँव फाड़ डांस आ। अब हम गउबे, तू नचबे। हमरे नाचे सब नहीं दे। चला फिर ऐसे, चला, चला। अरे चढ़ल जवनिया के कुल कुल ठंडाई का मोटर विदेशी लहंगा एसी खोजता। ज्यादा गाना गावे लागा, जौन काम करे आया। आपन काम करा, चला। हाँ। चला। और जरो जौन मंगा रे ला यहाँ। ये, ले। ई का बात, टेंगारी मंगा रहे तोसी। अरे तो जौन मिला हुआ लेके आ यही। टेंगारी मंगाए रहे, देखा लेके आया, एसी कटाए बांस। एसी तो हम कटैया काट दी, बांस कटाए कहा था। अच्छा, ठीक है, अच्छा। हाँ, काटा। अब रुको। ये काट ले बच्ची, ये काट ले। अरे, ये का काटा, तुम्हारी ज्यादा देर लागी। ऊपर चढ़ जा। हाँ, ऊपर से काट ले जल्दी। हाँ, चढ़, चढ़, जल्दी चढ़। नीचे ना पड़ी। कौन है चढ़ी यार? रुका रहा, बच्ची चढ़ा। के न रे कहीं। रुका रे बच्ची, जाए दे ऊपर और। जल्दी जाबो। रुका, हाँ, जाते। हम तो है तुम्हारे। और ऊपर आ जाने, गड़िया में कहीं हाल जाए। चिल्लाना। और तो आवत बताया। टेंशन जिन ला, बता दे भाई। हाँ। अरे बच्ची कहाँ रहे? अब केहू आवत देखे रे, आप बताया है। ठीक है, बता दे, यहीं चाह रहे हैं। अरे सॉरी यार। हाँ, अब जितना कहते उतना करया। इन सरऊ दुर्गा खान हमका पीछे पड़ा है। आज ना हम अरे काट लेता, बसवा काट लेता है, या बसवा काट लेता है, बसवा काट। चिल्लाना बे, रुका रहा साले, आज अरे बसवा काट लेता। रुका रहा साले। अरे काट लेता बसवा, बसवा काट लेता हो, बसवा काट लेता है, बसवा काट लेता है। बसवा काट लेता है रे यार। अरे यार, तोर के बसवा काट लेता है यार, बाउन। या, आवत है, आवत है, नहीं। काहे बसवा काट लेता है हमरे के? जय राम, जय राम। अरे, ई बसवा ये काटत रहन, वो डैया। का हो? अरे, सुन, बताओ। हाँ, बतावा। ई बसवा ये काटत रहन, एका कहा थे हमरे रिश्तेदारी क्या है, कहा था यहाँ, तोसी का करे क्या काटा? अरे भैया, हमका फंसावा जिन यार, तू काटत रहे हैं। हाँ, ये काटत रहे। हाँ, ये। निकाल ले तू। अरे, ये काटत रहन यार। सही तो बतावा, कहाँ है? हाँ, तो अरे यार, तुमको रिश्तेदार के ऊपर विश्वास नहीं होता है? हाँ यार, तुम मेरे के रिश्तेदार। अरे यार, नहीं तो भैया, बचा ले यार। अरे भैया, बचा ले यार। गड़िया मार, गड़िया मार, गड़िया मार, गड़िया मार, गड़िया। अरे बचावा यार। मार, मार, गड़िया मार। भैया बच गए यार, हम तो नहीं रिश्तेदार के रहन, नहीं हम चपाई थे करे चक्कर में साले के।